देखत हियो, अबहीं तक निरहुआ देखान नाई है। अब्बे पहुँची घरे, तब हहास बान्हि के पहुँची। अरे, ई चार ठो जउआ राखे है, केकरे बल पा? ई चार ठो छगड़ी राखे है, चार ठो जउआ राखे है, ओकरे बाद में अमरूद के बगीचा खरीद लीस है, तो केकरे बल पा? अकेल जान कहाँ कहाँ छाती फारि के मरि जाई। यही मेर का वका करे के चाही। अरे का भवा हो नौका, काहे इतना तू बोलत हियो? आय? केहू कुछ कहिस है तुहें? जिज्जी, हम्मा तो केहू कुछ नाई कहिन है, लेकिन ई बतावो कि चार ठो जउआ राखे हो, चार ठो छगड़ी राखे हो, ओकरे बाद में ऊपर से बगीचा खरीद लिया हो अमरूदे के, तो के रखावे जाई? हाँ? आवत हो घर में तो खाली सासन फेरत हो, एक ठो बगीचा नाई रखावे लायक के हो। अ जिज्जी, जे कहूँ तनी भर कस के बोल दिया बा, तो इतना झगड़ा करी, इतना झगड़ा करी कि जैसे लागी कि चार गाँव सुनाई परी। अरे भागो नौका, तोहार मरद वैसे हइये है, जेही से हुअत है तेही से झगड़ा कइ लियत है, केहू से राय पास नाई रखत है कि केहू से राय पास रख लिया। अरे हाँ जिज्जी, ई तो तू सहिए बतिया कहत हियो, हम तो जनते हिन कि वही, यही मेरवा के करत है। अरे हम देखेन है, गउँवा मा गए रहेन घूमे, देखेन है कि हो छेदी काका के दुलहिन से भिड़ा रहे, वनके बहुत बहुत बुरा हाल किहिन है। हम देख के आयन है अपने अखिया से, कउनो उड़ावे के नाई है, दूनो अखिया से देखेन है। अरे नौका जिज्जी, बैठी रहबो कि चलबो छगड़िया लइके दादा? मने आज छगड़िया भूखे मर जइहैं कि बचिहैं? या बहिनी ललिता, काव कही, देखो यहाँ, लाई के थरिया भर दुई कठरा गोस धई के गा है, कहि के गा है कि एका बनाए के तैयार किहे रहो, दारू पिए के है हम्मे, अमृते के बगीचा में। वहीं दारू पीबे बैठ के, वहीं छगड़ी चराई लेबे। तब का करी, जाइत हन तनी मसाला वसाला पीसब, मसाला वसाला पीस के रख देबे, तब्बे नाय बनाए पाएबे, वैसे कहाँ से बनाए लेबे, जब अकेले जियरा है। ई तो तोहार बात ठीक नाई लागो नौका जीजी, जब तुहें नाई जाए के रहा छगड़िया चरावे, तो पहिले कहि दिए के चाही कि हम छगड़िया चरावे नाई जाए पाइब, तो हमरे चली जाइत, आपन छगड़िया चराए लाइत। इतने टेम भर मने भूखे राखे ही ने, तो मनहरे मर जइहें तो केका सराप दइ के जइहें। अरे ललकी, उ नौकी होए नौकी, ठीक है, ओकरे जाल में फंसबो तो ऐसे बझाए के राखे रही। हाँ, ओका नाई जानत हिउ, बड़ी मीठ बोलनी ही, चुप्पी ही चुप्पी जेका कहत, मीठ बोल बोल के तोहरे पेटे में हलि जाई। जेतना रही ओतना कुल कबलुआई लेई, लेकिन आपन तनिक भर नाई सहारा देती कि तनिक भर सहारा दइ दिए। अरे जीजी, उ तो हम जनते ही कि नौका जीजी यही मेरवा के करत ही, लेकिन का करी, टोलवा बेरहम रहे के नाता इनसे चाहे जवन हम पटरी रखे हन, नहीं तो इनसे पटरी नाई खात है हमार। अरे दादा, यहीं तोहरे पचन बैठ के का करत हिउ? हैं? का करत हिउ दादा खड़ी होई के? मैं छगड़िया भूखे मरी जात ही कि नाई मरी जात ही? हम तो अगुआरी थन कि ललका जिज्जी, बड़की जिज्जी गई ही नौका जिज्जी के बुलावे, तो नौका जिज्जी घर हिन सब ठाई गई। अरे दखिनाही का करी, नौकी फंसाई लिहिस अपने जाल मा, तब का करबै करी? आयन यह तो दुनिया के ढोंग सुनावे लागे। फिर का भवा हो जिज्जी? का कहत ही नौका जिज्जी, नाई जइहैं का छगड़िया लइके? नाई जइहैं, उनके मरद लाए के गोस दई के गा है, एक तसला है, ओका जात ही भूजे बनावे, कहत ही चली मसाला वसाला पीसी। अब उनके मरद वहीं बगीचा में अमृते के ऊ खइहैं, गोस खइहैं, और वहीं छगड़ी चराई लीहैं। जिज्जी, तो एक आइडिया है हमार, करो तो बताई। बता, बता, जल्दी बता, फटाक से बता, काहे देर करत है, बता, बता जल्दी से। जिज्जी, आइडिया यह है कि इनका मरद दारू पी के और मस्त रहिहैं, छगड़ी छोड़ दिहैं बगीचा मा चरी, तो हमरे का करा जाई, इनका छगड़िया बेच दिया जाई, बेच के जितना पैसा मिली ओका मुरियाए के अपना धई लिया जाई। आज यह करा जाई, इनके पत्ती गोल कई दिया जाई, तब इनके मन माथुर होई। बस, बस दखिनाही जीजी, बहुत बढ़िया आइडिया लगायु है, बहुत बढ़िया। आज इहै करम करा जाई, वही महकी अमरूद तूर तूर खावा जाए, और जैसे देखा जाई कि सूत गई इनके मरद निधरक, तैसे इनके छगड़ी बेच दिया जाई। ई काव तोहरे खुसुर फुसुर बतुआत ही हो, हम नाई समझ पाइत हन। गहरियन तनी कहो, हमहू सुनी कि काव कहत ही तोहरे पचन। अरे नाही नौका जीजी, कुछ नाई कहित हन। कहा जात है कि चलो हमरे छगड़िया चराई लावा जाए, मनाई जइहैं तब। अरे जीजी, तूर के खात ही तोहरे पचन त हमहू खातिर एक ठो गिराई दियो अमृतवा, काहे नाई गिरावत ही हो? अरे रुक जा रे दखिनहिया भतार काटी, रुक जा, तनी खाई ले दे दुई ठो, तब गिराई थन तूरी के, काहे इतना चिल्लात ही से? या ललकी, ललकी भतार काटी दे, तहू नाई सुनत ही से। तनी तूर के दुई ठो गिराई दे अमृतवा, हमहू खाई, देखी कैसन है, मीठ है कि खट्टा है कि तीत है। अरे रुक जाओ जिज्जी, का इतना चिल्लात हो दादा? यही दरुइया पी के सूता है बे, जब कहूँ जान जाई तो हमन के बट्टा ढार कइ दी। आज तो पैसा पाई गवा गा है भैंसी उनके छगड़िया कुदाई के, तो आज तो दारू हमरो पिया जाई। ए जिज्जी, सही है ना? आज जब 10 हजरवा मिला है नौका के छगड़िया बेच के, तो दरुइया पिया जाई? हाँ, हाँ, काहे नाई हो ललका दखिनाही, दरुइया काहे नाई पिया जाई? मुर्गवा हम अपने घर से बनाए लाइबे, और दरुइया तोहरे जायो खरीद लायो। अरे जिज्जी, एतना प्लान बनाए हियो, जो कहूँ नौका जिज्जी जान पइहैं, तो तोहार चुरकी उखाड़ लीहैं, जौन बड़का पगड़ी बांधत हियो ना, तो सारा पगड़ी निकल आई तोहार, एतना जान जायो। अरे भाग रे दखिनहिया, भतार काटी कुछु नाई हुई। उ नौकी काउ जान पाई? निकरी घर मा महकी तो हाथ भर के घुघुट्टा काढ़े रही, तोका कुछ पता ही नहीं चली कि हमार छगड़िया किया बेचीस। तब का हुई? कुछु नाई हुई। अरे हाँ जीजी, तू तो कहत ही सही बतिया। उ हाथ भरे घुघुट काढ़े रहत ही, कनवा देखात ही नाई है। ऐसन मेर के कनवा घुघुट काढ़ के चलत ही कि टोलवा मोहल्ला केहू देखी नाई पावत है वका। तो जब देख नाई पावत है तो कैसे वो अपन छगड़ी हेर के लइके जाए पाई? दुई दिन एक दिन हेरी, ओकरे बाद में फिर चुपाई जाई गरियाई बोली के। तोहरे पचन अमृत नाई खियइबो। ठीक है भैया, और का? चली थन हम अपने घरे और नौका जीजी से हल्ला कइ दी थन कि तोहरे छगड़िन के आज ये दोनों जनी मिलके बेच लिहिन है।